चाचा। हाँ। ई जौन बहराइच मा स्वर्गीय श्री राम गोपाल मिश्रा जी का जौन गोली मार के हत्या कइ दीन गए, हाँ। ई काहे ताईं भा? ई है दुर्गा पूजा मूर्ति विसर्जन मा भा है। हाँ। दुर्गा पूजा मूर्ति विसर्जन होत रहा। हाँ। और जात रहे सब डीजे बजौते। हाँ। और वही मा ये दूसरे पक्ष वाले जौन है, हाँ। पथराव चालू कर दिहिन। मूर्ति पे? मूर्ति पे पथराव चालू कर दिहिन। हाँ। और मूर्ति का जब क्षतिग्रस्त कर दिहिन मूर्तिया। हाँ। हाँ, तभी बवाल होए ना, तब बताओ के ना बोले भाई? हाँ, हाँ, सही है। है, मूर्ति जब क्षतिग्रस्त हो जाए, हाँ, तब के ना बोले? हाँ। है नहीं, अब बताओ, अपने देश मा मूर्ति ना विसर्जन करे मिले? बताओ, अपने देश मा कुछ पाकिस्तान मा होत रही, सही है, कि सही। जौन है इंग्लैंड मा होत रही, अपने देश मा मूर्तियाँ ना विसर्जन करे मिले, तब कहाँ करे मिले? और उनका जौन है 12 गोली मारिन, और नाखुनवा से पिलासे से नोच लेहिन, उनका तो बहुत बुरे तरीके से मारिन, घर मा घुसेर के पकड़ के ले गए घसीट के। ये दूसरे पक्ष वाले, अब केहू राजनेता बोले नहीं जाते हुआँ, खाली भाजपा जात ही बस, और केहू का नहीं आज तक। अब ऐसे देख लियो। ई जौन घटना भई ही बहराइच में भैया हत्याकांड में, ओके प्रति हमें काफी दुख है, मेरे चाचो का काफी दुख है। और भैया इसमें ऐसा है कि केहू का मतलब भाई चला गया, केहू का बेटा चला गया, किसी का सुहाग उजड़ गया, तो ऐसी घटना हुई है कि जो काफी दुखदाई है। काफी दुखदाई है। काफी दुख हुआ मुझको ये सुनकर।